हाय रे मोरी मैया, ई कैसे ललका बहिनी? राम दे सुनेन हम ई, तो हमरे गोड़े के नीचे से जमीन खसक गई बहिनी दादा। अरे जिज्जी, का बताई, कहियो हमरे घरे नाई भई होई कि झगड़ा लड़ाई हुए, लेकिन अब जिज्जी उहे का बताई, उहे हमरे बूढ़ा से जाए कही दखिनहा, अउ का बोलत है, हमरे बूढ़ा बुढ़ऊ से कही, बुढ़ऊ हमार ना आव देखे न ताव देखे, वही धरा रहा कुचरी, वही कुचरिया से दुई कुचरी मारिन जिज्जी। हो राम दे, हम्मे बहुत खला जिज्जी, बहुत खला। हे बहिनी, यही मेर तो नाई करे के चाही, लेकिन अब काउ कहा है, ससुर हुए, नाई कुछ कही मिलत है। ऐसा तो हमरे छोटके बुढ़ऊ रहे, बरा रहे बहिनी, बरा रहे। तवन यस कई बुताने, यस कई बुताने, ना कि बुताए यस। हाँ, अब केउ नाई पूछत्तर है, जानिउ। अब ई बतावो, जे केउ वही बगलिया बैठे खाई, केउ वही बगलिया कई कई खाई, ठीक है? तब दुई अखिया ही नाई करे के चाही लड़कन बच्चन महिया। जेकर गलती रहे तेका डांटो, बोलो, जाने, सबसे काम कराओ। और जब यही मेर करबो तो जवन करत रही उहो चुपाई मार बैठी जाई कि जाओ, जब वही बैठ के खाथिन हमहू बैठ के खाब। अब दियो सबका कई के, है कि नहीं? अरे हमारे जिज्जी, हमरे घर में ऐसा ही हुअत है। अब जान लियो, छोटे जने कमाए जइहैं, कमाए नाई पइहैं कुछु, जवन वे कमइहैं, का जनी जिज्जी कमाए पावत है कि नाई कमाए पावत है, बतइहैं घरा कहूँ नाई कमाए पाइत है, 1000-500 वन्हे घरहू से चला जाई। और बुलबुल के पापा हमरे है जिज्जी, कहियो नाई भई होई, और वन्हे उनके हमेशा डंडा किए रहिहैं कि 10,000, 5,000, 20,000 दियो। अब जिज्जी कवन मेर घर के गुजर बसर होई बताओ? लड़कियन के फीस फास होई गए, साल स्वेटर, जूता मोजा होई गए, बुढ़उओ चापो चाप करे रहिहैं, बूढ़ो चापो चाप करे रहिहैं। यही जनवरी मन है आवे के रहा, लेकिन अब का हो, कहा थे नाई आइब, अब नाई आइब। हाँ बहिनी, तब और का बिहे हुए, जेसे कहो ते जाने, जेसे न कहो ते नाई जानत है। लेकिन बहिनी हे, कहे के नाई चाही ललका बहिनी, घर घर कई है रीत है हो, घर घर के जेही के हूरा तेही कूरा, और जेकर बहिनी हूरा नाई है तेकर जान लियो कि मारा मारा ते फिरत है, तेकर कुछू नाई है। आपन चिजिया नाई वो अपने घर में से लाई सकते। हाँ, ऐसे तो हमरे छोटके बुढ़ऊ के हुअत है, कहे के नाई चाही बहिनी, लेकिन अब किया कहा जाए, अपनहू आगे धेरिया पतोहिया हइन, है कि नहीं? बड़की भौजी, पाए लागी। खुश रहो सुखे भैया, खुश रहो। और बताओ, का हाल चाल है दुलहिन के? हे भौजी, सब बढ़िया है। अरे, ई ललका भौजी का होई गए रे भौजी? ई का होई गए? अरे हे भैया, देखो जेकरे घर मा चार बर्तन है तो ठक्कर लगबे करत है, तो वैसे जान लियो ललको घर के हाल चाल। बुढ़ऊ से ती झगड़ा होई गए तो बुढ़ऊ जाना होई कुचरिया से मार दीन दुई कुचरी, तब यह मेर नाई करे के चाही, है नहीं कहे। हो अच्छा, मोछाड़े काका मारिन है का? नाही भाई, मोछाड़े काका क तो गलती है, यह मेर मने करे के चाही। वहीं दुई पतुआ और बाटी, वन्हा जबान नाई हो, मासे भरे क वनके अख्तियार है। अब वहीं अन्ना जब हुआ था तबे पीट पाट के धई दिए थे। अरे भैया का करी, बहुत जियरा कचाई गए, सोचे ना अब की जो चली जाब जाड़ा महिया ई नैहरे तो जल्दी आइब नाई, लेकिन हमरे घरा ना, हमरे घरा वसरी लाग है। 15 दिन वही बनावे तो 15 दिन वही बनावे, तो 15 दिन चली हमहू बनाई, हमरा वसरी लाग है। बड़की जिज्जी, कहे के नाई चाही, वसरी लगाइन ठीक किहिन। अब खाली हम 15 दिन चौका बर्तन कई के खाना बनाइब, वनहु के मर्द दिए कमाए, वनहु के मर्द दिए कमाए, बराबर कमाए कमाए दिए, नाई जितना उनके सब दे हैं उतना हमहू दियब। हाँ, और ओकरे बाद हम भीतर के काम कई के तब जाब, वहाँ दोए सब दुलहिनिया बनी रहे, तब हम चली बहिरे गोबर पानी करी, गेड़ पताई छुली, हम नाई जाब छुले। खाना जब तक बनाई तब तक कुछू नाई करब, और खाना तब तक वही सब करें। अब देखो हमरे घरे कैसन बाजी जिज्जी, अब देखो। जाओ बहिनी, अच्छे अच्छे नीके नीके निभात रहा, लेकिन अब इहे हुए बुढ़उओ के तोहरे राम दे पाखी जामि गए है, मिटे के धारा करे है बुढ़ऊ तार और कुछू नाई। अब जिज्जी देखा, ये अगर केहू से कही तब ते जाने, नाई कही, घर ही में दबुअट दबुअट राखी, हम सबके इज्जती के मरी और सब हमरे डंका बजाए में लपटियान रहे, तब यही मेर गुजर बसर होई पाई जिज्जी, तू ही बताओ। अब बुलबुल के पापा के लगे फोन करेन, बुलबुल के पापा कहा थे 15 दिन तहार आई के पारी बनावे कहिया, 15 दिन बनाई लियो ओकरे बाद जाओ। हाँ, तो हमहू अपन 15 दिन सभे बैठे आराम करत, न घर के करत, न बहिरे के। 15 दिन हमहू आराम कर लेब, अपने नैहर में चली जाब। अब जान लो, छोटका के पारी आई ना, तो छोटका जैसे मझिला के पारी आई, तैसे दन्न सती नैहरे निकल आई है, जानू। तो नाई बनाइब जिज्जी हो, अब हमार बात यहाँ नाई बनाइब। हाँ, और उनका मझिला के मना कही तो बनइहैं, नाई मना कही तो ना बनइहैं। अपन बूढ़ी, हमरे बूढ़ी बूढ़ा चाहिए बनइहैं। जाओ ए हमार मैया, काव कहे राम दे, ऐसस घरे यह में नाई करे के चाही। जे जैसा आवा ते तैसा आपन करे खाए। खाए करे, खाए बिना ऐसे मरा जात हिन कि काव कहे। कमाए वाले बेचारे कमात कमात मर जाए, घरा पता लागत है असली कमाई तो घर ही वाले बैठा है, हैं। माने के चाही जिज्जी, गाँव भरे में सबसे नीक घर जान लियो मोछाड़ेन बाबा का रहा, लेकिन मोछाड़े बाबा अपने चलत मारिन अपन घर बिलवाए दिहिन। हाँ, वही छोटकी पतोहे के चक्कर में हिया, ओका सोचत है एकदम फूल की नहाई झारा करिए बहिन, ततके धरती गिरी है, ओका इतना मोहात है कि काव कहाए, ओकरे तनिको कहूँ धूर माटी ना लागे। हे मोछाड़े बाबा का राम दे आदत नाई सही है। अरे भाई, तीनों तोहरे हुए, तीनों काव कुल तोहरे हुए। यही मेर जब घर ही में अकौम दुखवा करे के रहा, तब का करे चार लड़का पैदा के, एक पैदा करे के चाही, है कि नाई? लेकिन ये जितना बूढ़ है, साले सब यही मेर करत बाटे। हम देखे ना है बहुत अपने गाँव में तो जान लो टोटल, बड़की भौजी विश्वास करो, अपने गाँव में टोटल बूढ़ लोग ये काम करत है। अरे भैया, अरे विश्वास नाई परी हमरे बहिन के ससुर बाटे। अरे हमार बहिनी, कहे के नाई चाही ललका बहिनी, कहिया उनके घर के पतोहन कहिया आवाज बहिरे नाई गए हुई। और बुढ़ऊ इतना सूर्यमन मनई है कि अब तुमसे काव कही। हाँ, जो राम दे बताई थे, वह 1 रुपये टाफी लइहैं तो चार ठू लइहैं, चारों पतोहन खरती। जानियो, और लाए कोई बूढ़क दे दिया, बूढ़क कहीं हमरे सामने सबका दियो। जानो, बहुत नीक है। तो सब यक्के मेर नाई है सुखे भैया हो। का बोलत है, दुनिया लंबी चौड़ी है। एक एक घरे ऐसन है कि चला जाओ तो देख लियो कि हाँ, कहबो सोचे के पड़ जाई। और एक एक घर ऐसन न कटा है कि अब तुमसे काव कही। जिज्जी, हमरे घर के हाल जवन मेर का है ना कि का बोलत है, केहू कुल खाई लिया, केहू कुछु नाई पाई, यही मेर के हमरे घरे हाल है। हमरे बूढ़ा के जो अगर कोनो चीजिया लावे बुढ़ऊ दिए हैं, तो हमरे बूढ़ा सबका दे हैं, लेकिन हमरे बुढ़ऊ ही लइया वही छोटकी पतोहे के दे दे हैं, जानो। ई बताओ, हम तुहें कहाँ कहाँ हेर के आइत बाटे गाँव में हियाँ। ओहो, तू तो मारे हू नरक के है, हू नरक। हम कहूँ आई जाई ना, केहू से बोली बतुआई ना, कहाँ हरदम वही 24 घंटा घर ही में बैठा रही। अरे चमेली बहिनी, आओ, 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 निकरी आओ। अरे यहीं रहे बहिनी, कहूँ गए नाई रहे दादा। पूछ लियो, बड़की भौजी है बैठी बाटी, ललका भौजी, पूछ लियो, पूछ लियो हम कहाँ गए रहन। हरदम तो न सक्कवे मारे ढारत है कि जानो हम पुरबा यहाँ गए रहन। नाही जिज्जी, अबहीं खाना नाही खाए बाटे, तब गए रहन नहीं हेरे गाँव में हियाँ कहूँ नाही पायन, तो हम कहन लाओ देखी जिज्जी के पिछुआरवा। नहीं सुखे भैया, जाओ खाना ना खाई लियो बही, नाही खाए हैं ये चमेली बहिनी, कहो बहिनी। नाही जिज्जी, अबहीं हम नाही खाए रहन, लेकिन भूख लाग बस खाए लिहन। अच्छा चलो, चलो, अच्छा चलो घरे खाना खाई, चलो।